का हो वीरेंद्र? हाँ। बड़ा यार मायूस बैठा का है यार। का करी यार, उमर कैद होइए यार। उमर कैद होइए है? हाँ। यार कौन गुनाह करा जौन उमर कैद होइए है यार? अरे कुछ करे ना, हमरे घर वाले शादी हमार करावत है। अरे शादी तो करावत हाँ भाई, ओमा कौन उमर कैद होइए? ए रुका हो अजय। हाँ भैया बतावा। कल पता लाग सब्जी वाले के हियाँ मारा गया तू। गलत सुना तू, मारा ओरा नहीं गए। तो फिर? मार होए वाली रही, बच गए। हाँ बताओ फिर। जानता है, 10 रुपये के चार नींबू पहले देत रही। हाँ। कल गए तो कहीं हमका 10 रुपये के एक नींबू है। हाँ। कहे कहो सेठाइन, काहे अपने इतना महंगाई बाटू? हाँ तो फिर? कहीं भैया जानता है, श्रीलंका में 50 रुपये के एक नींबू है। तो हम कहे चली जा श्रीलंका बेची आवा। ए, टेम्पू वाला, टेम्पू वाला, हाँ। रोको, रोको। कहाँ चले क्या? किशुनगंज ठेका के लगे चले का है। हाँ, बैठा, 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 बैठा। बैठी? हाँ। नशे में लागत है का, लूट ली का है सारे? ज्यादा पैसा नहीं चाहिए, नशे में है ना। उतरा। पहुँच गया? हाँ, हाँ। पहुँच गया हो? हाँ, हाँ। भाड़ा कितना बताओ है? 100 रुपये। 100 रुपया? हाँ। ई ले। तैं रुका, रुका, रुका। हाँ। एक बात सुना भाई। हाँ। अबकी जब गाड़ी तनिक धीम चलाया। काहे का भाई? इतना तेज जिन चलाया, बहुत जल्दी पहुंचा दे। जा। का हो वीरेंद्र भाई? हाँ। एक ही ज्ञान के बात बताई तोहका? बतावा। हेलमेट और मेहरारू में अंतर जानता का होत है? नहीं यार, बतावा यार तू। दोनों के स्वभाव एक्के होत है। वो कैसे? अगर इनका दोनों खोपड़ी चढ़ाए रहब्या, हमेशा तोहार सुरक्षे होए। तो सोवत है का? हे बे वीरेंद्र भाई, उठ। जी, का भा? तोरे लगा वो वाला मैसेजवा है? कौन वाला? अरे जौन कहत हन 11 जने के भेज द्या, गेहूं कट गया है। तो? 21 जने के भेज द्या यार, भूसो ढो घर चलावे। आ मैसेज। बहुत यार। तो? मनोकामना भी नहीं भेजवाओ थे। अरे त मनोकामना हमरो पूर करे के है यार। अरे तू आपन कामना पूर कर। अरे त यार भैया जे कह दिए उन्हों के मनोकामना पूर हो जाए भाई। अरे जाते हैं यार, दिमाग न खराब कर। जा भागा। दिल में हो तुम, यादों में तुम, बोलो तुम्हें कैसे चाहे, बोलो तुम्हें कैसे चाहे।